देखा, या सबही जौन है गोमती मैया के दर्शन कर लिया, एकदम गोमती मैया के एकदम किनारे कंठ पे हम बैठा हन, यही ठाई चलाए हन लाइव। देख लिया एकदम सब, कितना बढ़िया व्यू, कितने मज़ेदार, कितना धमाकेदार दृश्य है यहाँ के। एका का ई आए बगल गाँव बाबूपुरवा, एके पीछे है भदौर। इधर बढ़िया देखा, जबरदस्त खेती किसानी सब जबरदस्त यहीं पे हुअत है। और यही ठाई पीछे देखा हमारे खेत आटे। ए, कहाँ गा? वाह, जहाँ पे देखा पीछे देखाते हैं ना दो चार जनी, तो यही ठाई भैया आज खोदावत हैं आलू। वाह, पीछे, हाँ, तो ये हमारे खेत आटे, ए पे हम खोदावत हैं आलू। सब मनई लाग हैं, आलू खोदत हैं और आलू इकट्ठा होइ जाए तो फिर घरे जाए। यहाँ बैठा रहेन खाली, हम कहा खाली है तो कोनो काम तो है नहीं, लोग कुछ देर लाइव चलाई। तो फिर जौन है हम शुरू कर दिन लाइव। हम कहा देखिए बहुत दिन हो गया यूट्यूब पे लाइव नहीं चलावा। तो भैया यह सब हाल है, यह आलू सालू खोदावत ही। गोहूँ तो हमका लागत है अब की मान के चला कम से कम जैसे जौने खेते में 1 कुंटल होत रहन, वही खेते में होए अब की 25 किलो। अब की गोहूँ के फसल बहुत ज़्यादा बची उची नहीं बाय। हम चली दिखाई एकदम, आपका दिखाई एकदम लगे से। ए बिटिया, कहूँ जावा ना, नहीं लपट जाबू। बगल जौन है बच्ची, 50 फुट नीचे नदी है। तो भैया हो, देखा, आज आपका हम गोहूँ दिखावत हैं आपन कि गोहूँ के फसल जौन है, पहले जैसे बिगहा में 2 कुंटल, 4 कुंटल ये होत रही, लेकिन अब जौन है गोहूँ में बड़ी जौन है सिक्योरिटी लगावे पड़ी, इतनी सिक्योरिटी लगावे पड़त है तो तो गेहूँ के ताईं सिक्योरिटी ए साइड पे बहुत ज़बरदस्त लगावे पड़त है। सिक्योरिटी के माने मान के चला, एक खंभा बांधा, जैसे सब भैया हरे बगल बांधे हैं, जैसे बांधे हैं बगल खंभा, तार, एका सब पूरा कैसे बांधे के पड़े। जब तक एका ना बंधबा ना, तब तक फिर गोहूँ वोहूँ कुछ हुए हवा के नहीं बाटे। अब देखा, ई आए गोहूँ, वहीं रहन देना खेते में कुछ। देखो, अब ये बाली आई, सब बाली जो, जितनी बालियाँ हैं, बाली जौन है, सब जानवर चर लेई। तो या देखा, बीच में देखा, बीच में कहूँ खाल देखाता है, वो देखा, जहाँ पे तो बची है बाली, वहाँ तो मान के चला ठीक ठाक है, लेकिन जहाँ पे हल्का पीला पीला देखाता है, हरा हरा तो मान के चला आली बाली कंप्लीट है, जहाँ लेकिन ये पीला पीला देखाता है, ये सब बाली हियाँ खत्म हो गया, केवल वह डुंडी डुंडी बची है बस, और कुछ नहीं, सब खत्म ऑल टोटल। तो भैया हो, अब खेती पे हम तो बहुत मेहनत कीन जाए, बहुत ज़बरदस्त मेहनत कीन जाए, लेकिन पता लागत है कि अगर खेती पे 100 रुपया काम कीन जाए तो मिले 50 रुपया, और लागत लागा चाहती है कम से कम जौन है वही 100 रुपया कमाए के चक्कर में 125 रुपया। तो खेती करब तो भाई अब समझ के बाहर है, या तो खेती के टाइम बहुत लेटेस्ट सब सिस्टम लगावे के पड़ी। हर खेते में तार बांधा, हर खेते में बांध बांधा। देखा जैसे सब भैया हरे बगल पीछे सब्जी खेती करत हैं, तो ये सब बढ़िया बांस वांस सब कुछ बांधे हैं। बिना बांस बांधे, बिना कुछ करे, बिना चारों तरफ सिक्योरिटी लगाए और बिना रखाए खेती में तो मान के चला कुछ हुए हवावे के नहीं बाटे, ये तो क्लियर है। हम तो अब की हियाँ से कच्चा होइ गए, हियाँ के फसल देखे के बाद आधी फसल यह है, आधी खाली वही ठूंठ ठूंठ है धाने के, खाली वही भूसा मिले और कुछ मिले तो उम्मीद नहीं बा। और जगह तो ये बहुत बढ़िया है खेती करे लायक, बगल नदी, बगल ही गोमती नदी है, बढ़िया। देखा खेती हियाँ बहुत बढ़िया होत है। तो यही आटे नदी के किनारा। और हियाँ पे खेती जौन है बहुत बढ़िया होत है। हियाँ पे जौन नीलगा फीलगा के ई सब नौटंकी है, तो नीलगा उलगा हियाँ नहीं लगती बिल्कुल। एक पैसा के हियाँ पे कोई जानवर नीलगा या कुछ, ये सब कुछ नहीं। हियाँ पे केवल जौन है छुट्टा जानवर, ये खेती बर्बाद करते हैं। और हियाँ पे जौन आदमी लोग हैं, ये सब खेती के ऐसी तैसी करत हैं। और नदी वह पार जौन खेत हैं, ये सब फ्रेश, एकदम सब फ्रेश बचा है। काहे कि गाँव जौन है, मान के चला 4-5 किलोमीटर बाद है, तो नदी किनारे जौन है खेती सब बची है। और लेकिन इसमें बगल गाँव है, जौन छुट्टा जानवर हैं, वो एकदम ऐसी तैसी कइके सब खेती के जेत खत्म। यही कारण है कि हियाँ खेती जौन है, नहीं होती। अब नदी के दूसरे किनारे पे दिखाई आपका, नदी के दूसरे किनारे पे देखा हम जूम करते हैं, ये जौन जितना ही व्हाइट व्हाइट दिखाता है, ये सब सब्जी खेती आटे। ये होए कम से कम 20 बीघा में। देखा यहाँ से, ये हम बड़ी दूर खड़ा हैं, 20 बीघा में ये सब्जी खेती आए होती है। नदी के वह पार खेती बढ़िया है, लेकिन नदी के यह पार जौन है खेती में सिक्योरिटी बहुत है। काहे बगल गाँव है, बिटिया चली जाबू खाली। बगल गाँव होए के नाते आदमी के पास जानवर है, जानवर टुटाई गई, मनई रात में निकर पड़ा तो कुछ न कुछ तो शोर बहुत उल्टा सीधा कहीं जाओ। तो खेत अगर जोतवे का है तो सबसे पहला काम आए का खेत में चारों तरफ, तबे खेत वेत बचे, नहीं खेत वेत में सोचना पड़ेगा भैया। चलो तो भैया ठीक, अब हम रखते हैं इसको। और भैया, इस साइड पे वीडियो जौन है तो बड़ी बढ़िया बढ़िया वीडियो आवती हैं। तो भाई खूब देखा, खूब करा लाइक, खूब करा कमेंट। जबरदस्त वीडियो आवती है और कल और बढ़िया बढ़िया वीडियो मिली है। वीडियो के टेंशन न लिया, खाली हमका 2-4-10 दिन जौन है, 2-4-10 दिन जौन है, हमका थोड़ के जौन है मेहनत करे दिया बस। एक तो यही खेतियो इस साइड पे परेशान करे है और वीडियो नो रोज आवे के रहत है, तो यही सब बड़ी दिक्कत होइ जात, करवा कई नहीं पाई। यक्के दुई कार होइ पावत है, सब कार नहीं होइ पावते। तो भैया, ये का बताई, सुबेरे निकरा घरे से, निकरा सोचा चलते हैं भाई आधा घंटा में लौट आई थे, लेकिन अब हियाँ 12 बज गए, 1 बज गए, 1 बज गए, अब भोजन पानी नसीब नहीं भा। लेकिन अब हमका उम्मीद दिखाती है, अब हियाँ 3 बज जइहैं, 3 बजे के बाद उम्मीद करा कि आज खाना पाना नसीब होई। या बाजार के रही तो कुछ वस्तु खाई तो नहीं, या देखा ही कौन आए डाइट। अब अंग्रेजी में कुछ लिखा है, पढ़ नहीं पाए। अभी चूरमा आटे का आटे, वो लैया वाली, हाँ, चूरा वाली, चूरा और नमकीन, वह उठाला हुआ ही ना, वही जौन है चलत यह है। तो भैया हो ठीक है, रखी, चली देखी का पोजीशन यह है, कैसे है। सबका भैया राम राम।